तो कहिया भगबो? 10 दिन बचा है। हाँ। आओ 8 तारीख के चाहे 7 तारीख के। तो बाबू हम कहत रहेन, देखो चाय पानी नाश्ता होइ गए। हाँ भैया। और अब अगर बुरा ना मानो भाई, तो बिटिया के देखाई दो, हमरो सब आपन आगे कारभार देखी। ठीक है, बुरा माने वाली कौन बात है बाबू, जब रिश्ता लगावे के तो देखे देखावल तो होबे करे। जाओ बुलाए लाओ बिटिया का। अच्छा ठीक। तो बाबू हम कहत रहेन ना, हाँ, कि इच्छा होए भाई तो लड़को से कुछ पूछ जाँच लियो। का पूछ जाँच ली बाबू, जवन है जौन बताए हो बाबू, कुछ छुपाए वाली बात तो है ना। लड़का पढ़े लिखे है, ओकरे बाद देखन ठीक ठाक है। चलो ठीक है भाई, हम यह कहन बादी में है भाई, मन मा कोनो भिटिक न रहा है। ना ना, कौनो ऐसन बात ना, बिटिया आए के देख ले बाबू। अब हम काव देखी बाबू, देखे में ठीक ठाक लागत ही, लड़का पसंद कइ लिए तो ठीक है। हाँ तो बाबू बताए दो, देख लिए। देख लियो हो। ठीक तो लागत ही। एके महतरिया का हम इतना ध्यान से ताकत ही? चलो, हमरे कुछ लाग वाग तो ना आए है। अरे भैया, बिटिया देखे आए हो कि एलएलबी के कोर्स करे आए हो? परखी थे बप्पा थोड़े, जिंदगी साथे काटे के तब देखबे ना करी। अच्छा, अच्छा। देख लियो, देख लियो बाबू। का भई रे, ई चौंकत काहे हिस? कुछु नाहीं बप्पा, ठीक ही लड़किया। तब चलो ठीक है, तब बात बतकही फोने पे होइ जाई। ठीक है बाबू, कौनो दिक्कत ना है, फोने बतवा लिहो और का। हाँ, दिन ठिकाना पंडित से देख के भाई तब तो बताई। हाँ भैया, हाँ। तब इजाजत दियो अब। चलो बाबू, और का, अब बातचीत कर लियो पंडित जी से, तब बतायो और का। हाँ, तुहूँ देख लियो अपने पंडित से भाई, जौन नीक दिन ठिकाना होई, जौन बतायो। अरे, अब तुहीं देख लियो, जौन तोहरे देखे में कौनो गड़बड़ी थोड़ी रही बाबू। चलो ठीक, चलो हो। हे बप्पा। का हो? भूल गए एक चीज यार। का भूल गयो? गोड़वा नाई छुएन। अरे ससुर नहीं के, जा दौड़ के गोड़ धइ के आओ। पाए लागी दादा। खुश रहो, खुश रहो भैया। नंबरवा दे दो भैया, तब्बे तो बतिया वतिया हुई। आपन नंबर दे दे? हाँ। ला मोबाइल में कह दिलाओ। हेलो। बप्पा हमरे अगताई जात हैं, बताओ, आपके पैरो नाई छुएन। अरे कौनो बात ना है बाबू। अच्छा तब चलित है चाचा, हैं? ठीक, ठीक। ले जाओ का प्लेटा लेटा घर मा ले जाओ। हे, का सोवा करत हो दिना भर? कुछो ना, सोवत ना रहन, सोचत रहन कुछ। का सोचत रहो? अरे वह सब बात बिटिया के बारे में। अच्छा, तो कही था कि फोन करे रहन हुआ। हाँ। तो कहा रहिन दिन उन रख उठा है। हाँ। तो कहा रहिन नाव भेजे ही, अभी अइबो नाहीं कीन। अगर आए जातिन तो कुछ काम धंधा आगे बढ़त। अरे चलो ठीक है, जब कही नहीं तो भेजिए, आवत हुई है और का। अच्छा। हाँ, ओकरे लिए परेशान ना हो, मिल जात परचवा तो काम काज तनी भर जल्दी होइ जात। हाँ, वह बतिया है। सब्बो को करावे के रहा। हाँ। चाचा, ई बाबूलाल का घर हुए? हाँ भैया, यह है, वो यह है। ये हो पहचानत हो? अरे चाहे जाओ तो उठ के खड़ी होइ जाओ। नेवता उता लेके आए हो बाबू कोई का? हाँ, नेवतवे बांटा रहेन चाचा, लेकिन ई लड़किया के सदिया जहाँ तय करे हो, वहीं से पर्चा आवा है। अच्छा, अच्छा बाबू, ए जाओ पानी वानी ले आओ। नाही, पानी वानी रहाई दियो, पी के चले न भी अगले गौवा पर। अच्छा, अच्छा बाबू, 18 अप्रैल तिलक, 25 अप्रैल शादी, 26 अप्रैल के विदाई। ठीक है, कौनो दिक्कत ना है बाबू, अगले महीना में यहाँ है तो कौनो दिक्कत ना है भाई, एक महीना का टाइम हमरे पास है। ठीक है, हाँ। जब तक सब काम आपन कर लिए बे। तो पनिया ना हो, पी लियो बाबू। ना चाचा, पनिया में अगले गौवा पी के चले ना, चलित है हम। अच्छा ठीक है, तो बाबू बर विदाई तनी कुछ ले लियो, लियो चाय पानी पी लियो रास्ता में। ठीक है चाचा। हेलो हो। अब आई गया पर्चा, सामान वामान सब खरीदारी करे के पड़ी। ठीक है, परेशान ना हो, अब पहले सर सामान कुल बुक करवाई दी, ओकरे बाद सामान वामान खरीदा जाए, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक। Incoming voice call from Buddhapur Krishna Yadav. के फोन कइ दिया? Buddhapur Krishna Yadav. तो बूढ़ा दिना भर में चार पांच बाजी फोन करा करत है, पता ना का मसला है इनका। हेलो। बहुत टाइम लगाई दियो हो फोना उठावे में। अरे थोड़े सोए गए ना, यही से ना उठाए पाए जल्दी। अब का बात है, दिना भरे में यहाँ चार पाँच बाजी फोन करत है। तोका बुरा लागत है का? बुरा लागत हो तो ना करी। अरे नाही, बुरा नाई लागत है, लेकिन तहार बिटवे एक्को बाजी फोनवे नाई करत ही, और तू दिना भरे में यहाँ चार पाँच बाजी लगाई देत हो। अरे वो कुल बात छोड़ो, हम जब तक तोसे बतवाए नाई लीन ना, हमार मन नाई लागत है। ऐसन कौन बात है तहार मन नाई लागत है बगैर हमसे बतवाने? आओ तब बताई। कहाँ आई? अरे अपने घरा बोलाई था, और कहाँ? अरे ऐसे कैसे चला आई भाई, ब्याह शादी नाई भा है। अरे नाही, चला आओ, जमाना बदल गया है, कौनो दिक्कत नाई है। अरे जब इतना जिद किहा हो तो चला अइबे, कहिया आवे के है? हम तो कह रहे हैं टाइमिया हो तो आजे चला आओ। अरे टाइमिया तो हइये है, ठीक है तो आजे चला आइत है। हाँ ठीक है, चला आओ। अच्छा रखित है, हाँ? हाँ हाँ ठीक है। कपड़ा लत्ता तो पहिरे हैं ठीक ठाक, कौन दिक्कत है यार? लाओ अपने दोस्तों को बुला लियो, चला जाई। का करत ही बहनी? बप्पा महुआ बीन लेके ना वो झुरवाई था। देखो, अब तोहार शादी ब्याह तय होइ गवा है बहनी ना, तब महुआ उहुआ बीने ना जाओ। अरे बप्पा, बीन लाए ना कि तू ठेकुआ उकुआ खाओ बना के तो। अरे अच्छा ठीक है, लाइव जौन लाइव, लेकिन अब ना जाए बीने, ठीक है? हाँ ठीक है, ना जाए। हाँ, पहले की बात अलग रहा, अब शादी ब्याह तय होइ गवा है, कौनो कुछ कराए वराए दे हैं और दुनिया भर की बदनामी हुई, ठीक है? हाँ ठीक बप्पा, ना जाबे। और अम्मा तोहार कहाँ गई बहनी? बप्पा वहाँ खेतों में गए ना सब्जी तूरे। कब गई ही वहीं दुपहरिया में सब्जी तूरे चली जात ही? अरे 11 बजे गई ही। अरे का बताई इनहू, अजीब आदमी। ठीक है, अपन काम करो, आए बहनी। हाँ ठीक है। हाँ, और देखो गाँव गढ़ी में फालतू घूमे ना जाए, ठीक है? हाँ ठीक है, ना जाओ। ठीक, ठीक। हे मुतीर हे। का बा? तोहरे लग तक जात रहेन। ई का करे हमरे लग? चलो ससुरार घुमाए लाओ हमें तो। ससुरार? तू शादी से पहले ससुरार जाबो, दिमाग खराब है तहार। बूढ़ा हमरे कहिन कि कुछु नाई होत है, सभे आवत जात हैं। बूढ़ा ई बतिया कहिन? और का? अरे यार, तहार मेहरुआ कहती तो जाते चुप्पा चोरी मिल लियो, तो बूढ़ा कहिन, बूढ़ा कौन काम है? परपंच सबसे ज्यादा घर के बूढ़े बुजुर्ग करत हैं, तो बूढ़ा हमरे कहिन कुछु ना हुई भैया, वही बहाना मेहररुआ से मिल आई। तो हमहू देखेबो मेहरू खबर नहीं। अरे ठीक है, चलबो पहले तब तो देखाई, कि ही देखाई दी। तो चलो, हमें कौनो कमो ना है, दिक्कत ना है, बैठ लो, चलबे के डायरेक्ट जा रहे हैं चौराहा पे से घूम ली, चला चल। हाँ। तब चलो, कपड़ा लत्ता पहिरा लो, कौन दिक्कत है? तब चलो, वही बहाने घूमा जाई थोड़ा। चल। ये का करे में बाझे हो तू? अरे देखत हो, पियजिया खोदे लायक होई गए बाटे। तभी तूरत का है? अरे तूरित है कि पियजिया गोलियाए जाए और बड़ा बड़ा होई जाए। अच्छा अच्छा, तो दुपहरिया में के कहा रहा तुका खेते आवे के यहाँ? हम कहनी है, बच्चा है तो लाओ उतना कर दी तब जाई घरा। ठीक है, कौनो बात ना है, हम जाए थे ना थोड़ा काम से। अच्छा। और संझा भरे में यहाँ आए, ठीक? अच्छा ठीक है, कौनो दिक्कत ना है। और ज्यादा टाइम घामे में ना रहो, भाग जाओ घरे। हाँ, जाए थे कई भाई कमवा। ठीक है, ठीक, जाओ। हाँ, ठीक है। आओ मुदीर, आओ। केहू देखात तो ना आए है। अरे रुक जाओ, फोन लगाई थे ना। हेलो, कहाँ ही हम तोहरे मोहरो बैठा हन? हाँ ठीक है, आओ। के? आओ। तोहरे मेहरारू रही? नाही यार, बूढ़ा हमरे रही। मेहरारू नंबर ले के चाही। अरे भैया, नाई जाना तो मेहरारू हमार नाई फोन चलावत ही। तो तू अपने बूढ़ा से काम चलावत हो, बतुआ बतुआ। समझन नाई हो बात कहिया यार। अच्छा चलो ठीक है भाई, तहार मैटर। नमस्ते। नमस्ते नमस्ते, चलो अंदर आओ। मने हो देखो दोगलवा सारे कहियन, बूढ़ा का अपने पाई के मेरे चुप्पन निकल दी, रास्ता में बड़ी बड़ी बातें होकर रहा, चलो हुआँ नाश्ता हुई, पानी हुई, अब हम इनके साथे कब्बो आइब ना सार के। अच्छा, ये के हुआ? गौवा का हित व्यवहारी हुए। चलो बैठा रहा दो, पानी वानी पहुँचवाई दीत है। काहे उन्हें ना लाई अंदरवा? अरे उनका कौन काम है? अच्छा ठीक है। बैठो, हाँ। जाई तो खातिर पानी ले आई ना। का बात है यार, कुछ समझ में ना आवत है। हेलो, पियो। यक्के गिलास लाई हुए, अपना नाहीं पीबो? अरे, तू पी लिहो तो जानो हम पी लिहन। हम पी लिहन तो जान ली तू पी लिहो। हाँ। कुछ समझ में ना आवत है हमें तहार इशारा। अरे, कुछो नाहीं, का नहीं समझ में आवत है? अरे, ये बात व्यवहार। समझ में आई धीरे धीरे। एक बात ही बताओ। हाँ। हमें तो हियाँ पानी पियाई देत हो। हाँ। और बहरो हमार दोस्तवा इंतजार करत हुई। अच्छा रुको, हम भेजवाई दीत है। ए जलेबी, हियाँ आ बहिनी। हमार वाली हुई ना? हाँ। देख ली एक बहाना। का भा अम्मा? बहरा एक जने बैठा है ना, उन्हें लेके पानी दे वाले, मिठाई है बाहर। ला पनिया दियो। और लेबो पनिया? हाँ, दे दे थोड़े। हेलो, गिलासवा ले लो। हमरे वनही तो हुआँ जैसे सदिया तय हैं, लेकिन बहिरवा के अकला है, कहूँ पहचान न जाए। अरे कैसे पहचानिहैं, कब्बो देखबे नहीं करिन हमें तब का। हेलो भैया, पनिया पी लियो। पी लियो। ये अपनो ऐसे छोड़ के चला गया, ये यहीं पानी धइ के बस चली गई, जान पे कौनो मजूर उजूर राखी। और दी पनिया? नाही। तो जाई चाय बनाई लाई, तो यहीं बैठो हैं। काहे तू अपने परेशान हो? हमरे उन्हें कह दो बनाई दिए। अरे अब हम बनाई ली थे, तब का वका कही? काहे उन्हें गुण नाहीं सिखाए हो? अरे गुण सिखाई, सब चीज करे का आवत है, लेकिन अभी हम ही बनाए बनाई ली थे तो ज्यादा बनावे बनावे नाहीं दी। और रुकिन काहे ना हमरे ऐसे? अरे ना रुकी, शर्मात रही होई। शर्मात रही कि तू कहे ही कि ना रुक्यो? अरे ऐसन कौनो बात ना है, तू का सक्कात हो हमरे ऊपर? का हम सक्काइत का है? और थोड़े हथवा हथवा दूरे रखो। कौनो प्रॉब्लम है? नाही, कौनो प्रॉब्लम ना है। तब का? तो दूध के चाय बनैबो कि काली? नाही, दूध के बनाई, लागत ही हमरे भैंस। अच्छा। पकौड़ी उकौड़ी बनाई दी? केतके पकौड़ी बनैबो? अरे प्याज का नहीं तो कहो गोभी उभी बनाई दी। हाँ। बनाई दियो तो, जब इतना जिद करे हो। तब जाई बनाई ले और का। अकेले वो है, कहूँ चिल्लाई ना। बाहर नहीं चिल्लइहैं। काउ चिल्लइहैं, जनते हैं कि आहे मिले भेटाए तब का। टाइम लाग जात है। हाँ। अरे गाँव में जाए के बेइज्जती बहुत ज्यादा करी कि हमें सार दुआरे पे यहाँ बैठाए दी, अपना घर में मजा मारत रहा। अरे ऐसन कौनो टेंशन वाली बात नहीं है, तो टेंशन ना लियो, ठीक है? हाँ। लेकिन तहार कुछ मिजाज हमें ठीक नाहीं लागत है। काउ नहीं ठीक लागत है, ये बताओ, काउ नहीं ठीक लागत है? कैसे बताई तुमका? एक बाजी मिलवाई दो मेरे उनसे। नाही, अभी नहीं मिलो लेखा है। हाँ। ठीक है। काहे, हम नहीं ठीक लागे? नाही, तुहू नीक लागत हो। तब का? अरे तब कुछ ना, जाए वहीं लगा बैठी। कहाँ जात हो? बैठो, तू हमेशा हमरे नजर के सामने रहवा। तोहरे नजर के सामने रही? हाँ। अरे ओका लइके आए हैं ना, बैठब उठब तो कही कि अपना अंदर है। अरे कौनो दिक्कत नहीं है, तू यहीं बैठा रहो, हम जे पकौड़े उकौड़े बनाए लाई। वह तो किचनो में बनैबो? हाँ। और ऐसे देखा करबो हमें? हाँ। अरे भाई, जाई दो कहूँ, अब्बे हम आई थे, तू बनाए के रखो, अब्बे आई थे तब खाए ना लेते। यहीं बैठा रहो, तब हम बनाए पाई। हाँ। हाँ। का होइगा है तुमका? कुछ ना कुछ नहीं भा है, बाद में बताई, लेकिन बैठा रहो। का मसला है यार, कुछ समझ में ना आया। हमार अम्मा अपने दामाद के केतना मुहात हन, केतना ख्याल रखत हिन। अम्मा हमार उनका सथवे ना छोड़त हिन, बतुआए मन कह रहा। वो देखो चाहो बनावे जात हिन, पकौड़ियो बनावे जात हिन उन्हें खातिर। हई तो रूमवा में यहाँ अकेले। बूढ़ा हमरे पकौड़ी बनावे में व्यस्त थी, पेशाब करे के बहाना चला आएन हा। अब मिल लिए एकांत में यहाँ जाए के। अरे, ये कहाँ आवत है? आवत है तो अच्छा है, लेकिन अबे बतवाब तो शर्म लागी हमरे। हाँ भाई दी। का हो? का भा? बहुत दूर भागत हो, का बात है? अरे कौनो बात ना है। फोन वोन करत रहे तो तू बतवात काहे नहीं रहे हमसे? फोन करो रहे हो? और का? हम जानी नंबरवा ना देके गयो है। तहार अम्मा नंबर हमार ना लिहिन ना? हाँ, हाँ, ले। फोन करत ही हमरे लगा हाल चाल खरती, तो हम कहित है कि हमरे उनसे बात करवा दी, तो कहत ही उनके शर्म लागत है, बतुआबे न करी। अम्मा हमसे कहियो कहबे नाहीं करिन एको दिन। तू झूठ बोलत हो। झूठ नाहीं बोली तो, सही कहित हन। हमसे झूठ ना बोलो, ठीक है? ई का हो? अरे कुछ ना, शर्म आवत है मेरे। शर्म आवत है मेरे। अंगुरिया हमरे में तो है। हाँ, तोहरे घटन है ये। सदिया में यहाँ सोने का अंगूठी तुमका देबे, हैं? हाँ, ठीक है, देखो। तो हमें खरती का देबो? हमहू तोहका अंगूठी देबे। ठीक है। जाई नहीं तो अब पिंड खाए ही खाती हमरे नजर के सामने बैठो। अम्मा हमार? हाँ। ठीक है, जाओ जल्दी, बहुत डर लागत है उन्हें। तुमसे कुछ कहिए तो कहि दो हमसे नाहीं मिले हैं। हाँ, हाँ, ठीक है। अभी ब्याह शादी भवा ना है, अम्मा हमार इतना अपने दामाद के ख्याल रखत हिन कि नजर के सामने बैठा के रखी हैं। मुहाए चाही, सभे अपने दामादे मुहात है। पता नहीं कहाँ रहि गे, का जनी का करत है यार, टाइमिया 2-2.5 घंटा होइ गे, समझे नहीं आवत। का मुदीर, अकतान हो? अकतान हन? टाइमिया देखो कै बजत है। कै बजत है? 2 घंटा होइ गया राइट तो होइ गए। अरे ससुरार आए हैं, टाइम लागत है बाबू। अरे ससुरार आए बिना शादी वाले ससुरार, ई तो मायने रखो पहले। अबहीं शादी नाहीं भा है, तई तो है। हाँ, जब शादी होइ जाई बस तू यहाँ नेवासा ले लियो, ठीक है? अब हाँ सार तो है ना, सही बात है, मिल जाई नेवासा। तो तुमका कौन आपत्ति है भैया? कुछ ना भैया, हमें आपत्ति ना है, अब हम तोहरे साथे कब्बू ना है। बैठो चलो। रुक जा, अपने बूढ़ा से मिलि आई तब चली। अबहिन तक का वहाँ फूल बरसाव रहे हो? फूल नाहीं बरसाव रहेन भैया, पकौड़िया नाहीं खायो तू? भैया हम हाथ जोड़ी थे, हमें पकौड़ी नाहीं खाए के, ठीक है? तू खाली घरा चलो बस, बैठो। अच्छा रुक जाओ बस 1 मिनट, 1 मिनट रुको, हम मिलि आई बूढ़ा से। हम रोडो पे खड़ा हन भैया। अरे रोडो नाहीं, बताए आई भैया, बस चली थे, रुक जाओ। हाँ ठीक है, तो आओ भैया। ए चाची, हियाँ आओ। का हुआ? हम जाए थे घरे। ए का है, मने पकौड़िया नहीं खाबो? अब पकौड़िया हम ना खाबो, अब एक जने अकतान है। अरे तो ठीक, रुको तो ही, आए थे भैया 2 मिनट में आए। हाँ ठीक है। अबहीं प्याजी के पकौड़ी खवाइन ना, गोभी के पकौड़ा खवाइन, फिर कौनी चीज के पकौड़ा खवइबे रही? दिना भर पकौड़वे खवइहैं। सुनो तो बताए, जब उन्हीं से सदिया तय बाटा तो काहे लबर लबर करे हो? ठीक, हम जाए घर में। हाँ, अब ना नहीं करी। हाँ, ठीक। तब अब फिर कब अइबू? अरे चाची, अभी गयन ना, आवे वाला बात तू कह लियो पहले। सुनो बताई, हमें चाची ना कहो, तब हाँ कह दो तो कौनो बात ना, लेकिन अब ना कहो। ई काहे, कौनो दिक्कत होते तुमका? हाँ, दिक्कत है। तब का कही अम्मा? ना, हमें कुछ ना कहो। आई रे बाप, तब का कहि के बुलाई तुमका? हे हो कहि के बुलावा करो, ठीक है? चाची वाची ना कहो, ना अम्मा अम्मा कहो। हाँ, और जल्दी फिर चला आयो, ठीक है? हम ही आई, तू ना आईबो? हाँ, आए सकी थे, कौनो दिक्कत ना है। तो हम बुलाई तो आईबो? हाँ, आई। ठीक है, तो अब से हम तुमका बुलाइब। हाँ, हाँ, ठीक। कहाँ रह गयो भैया, चला आओ तो यार, बहुत देर होत है हमें, हम घरा बोलो जाओ। आओ, आओ भैया। का यार मुदीर, चार कदम आगे चला आयो। चार कदम आगे चला आयो, कब से ही इंतजार करी थे भैया। चलो। चली? अच्छा। हाँ, हाँ, चलो। का हो, का करत ही? ये कहन लहसुनवा काट के धई दी। ये बताओ, हम का सुनी थे? का होई गए? हम सुनन है वो लड़कवा आवा रहा, जौन बिहावा तय भया है। हाँ, आए तो रहिन तो का भय? तो क्या बुलावा रहा? अरे आए रहिन घूमे टहरे, कौन दिक्कत है? अरे शादी से पहले कुल ठीक लागत है, गांव भरे में बेइज्जत करवाए देबो हमें। कौनो बेइज्जती वाली बात ना है, तू जनते वनते ना है, ठीक है, सब है आवत जात है। हम जानित ना है? नहीं। क्या आवत जात? अगर शादी तय है तो आए जाए सकत हैं, जमाना बदल गया है। अरे जमाना बदल गवा है, अपने गुण लगाए रहा तू, गांव भरे में हमें बेइज्जत करा दो, ठीक है? गांव भरे यह चिल्लाते हैं, तोहार दमदा आवा रहा, तोहार दमदा आवा रहा, शादी ब्याह बाद आवे तो कौनो बात ना है। अरे जौन अपने गांव मजूरे नहीं, हाँ। उनके बिटिया के बियाह तय नहीं है, हाँ। तो उनहू के तो दमदा आवत जात है। तो तू गौवा भरन के दांत धई के चलबो? तो तू भड़कत का है तना? कुल मिला के सब काम हमें ना अच्छा लागत है, ठीक है? अब दोबारा ना बुलाओ शादी से पहले। हाँ, हाँ, चलो ठीक है, तू बहुत जानत हो। ना, तू ही जानकार ही हो, हम गाँव भरे में चले रहते तो हम बेइज्जत ना हो पाए, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, जाओ तुम। अब दोबारा हम ई सब ना सुनी। झूठे ये भड़क जइहैं। दिमाग खराब है। जब से ससुराल से घूम के आयन है, मेहररुआ ज्यादा चाची के यहाँ मोह लागत है। पता नहीं कौन जादू कइ दीन। लाव लगाइ ली। आज फोनवे नाहीं कीन, पता नहीं कहाँ व्यस्त थी। हेलो। हाँ। का हाल है चाची? फिर तू चाची कहो, अभी इतना समझायन है और तोरे समझ में ना आओ। तुहका हम कहियो दामाद जी कहेन? नाहीं कहियो, नाहीं कहियो। हाँ, तो ना कहो हमें चाची। तब तुहका काव कही? हमें बाबू कहो, चाहे हमार नाम लेके कहो। तुमका पता है बाबू केका कहा जात है? हाँ, पता है। केका कहा जात है? अरे, जब तू पहली बार आए नहीं रहो, हाँ। तब्बे से हमें प्यार होइ गया तुमसे। प्यार होइ गा है? हाँ। अरे, मने तुमका पता है कि हमार शादी लाग है तोहरे बिटिया से ना, सोचो पहले ओकरे बारे मा। ऊ कुल हम नाहीं जानी तो नहीं, तब होइ गया, तब का करी? का बताई हम, तब आगे का हुई? आगे तू का कहत हो, ई बताओ। अब वैसे हम बताई दी। हमहू जब से घूम के आए हैं ना, हाँ। तब से रात रात भर सोए नाहीं पाइत है। तब तुहूँ खोई गए होई और का? हमहू कुछ लागत है ऐसे। कुछ नाहीं, होई गा है। तब कवन मेर के हुई? 10 दिन बचा है सदिया का। हाँ। तब जौन बताओ, जौन करी। अब तू ही बताओ। हम बताई? हाँ। मनबो बतिया हमार? अरे, अब प्यार होई गा तब मानब काहे नाहीं? मने तुम्हें होई गा है एकदम से ना? कहेन तो कि रात भर सोए नाहीं पाई। तब ठीक है, एक काम करो ना। का? तो मिलो तो बताई। अब की हम ना मिलब, अब से आए तू मिलो। हाँ, हाँ, ठीक है, अड्डा बताओ। फोने पर अड्डा हम बताई देबे, ठीक है? हाँ, ठीक। रखी थे तो। ठीक, ठीक। हियाँ आके बैठा है हो? बैठो, अच्छा। ये बताओ, घर दुआर ना है तोहरे का? घर दुआर है तो तुमका घरे बलाए के फंस जाई अपना हम? फंस जाई। चलो ठीक। हमरे जान पौते तो बहुत बुरा मरते, ठीक है? कैसे आई हो? बैटरी वाले रिक्शा से आना बनाए के, तो हमें कमजोर समझत हो? नाही दादा, केउ देखा तो ना है? केउ नहीं देखा। और का हर वहाँ देखत है? तब का करी? अरे हम्मे देखो। तुमका देखी? हाँ। चलो तुमका देखी थे। कही थे ना हाँ। कि तोहरे बगैर हम रह नाहीं पाई। नाहीं रह पइबू? नाहीं। तब? और ई फैसला तोहरे हाथ में बाटे। हाँ। तो हम का करी यार, कुछ समझ में ना आवत है मेरे। कुछ करो उपाय। तू ही बताओ दिमाग। कवन दिमाग हम बताई? तू कुछ सोचो। तोहरे इतना दिमाग थोड़ी हमरे है, का सोची हम बताओ? तो ना हो तो भाग चलो। भाग चला जाए? हाँ। पैसा वैसा ना है हमरे पास। अरे हमरे यहाँ सब व्यवस्था है, कोनो दिक्कत ना है। हाँ। तो कहिया भगबो? 10 दिन बचा है। हाँ। आओ 8 तारीख के चाहे 7 तारीख के। शादी के पहले नी काम कर लियो। हाँ, हाँ। जौन बदनामी हुए के होई जाई, और जब ब्याह शादी होई जाई तो बहुत दिक्कत होई जाई। नाही, शादी वादी ना हुआ है, ओकरे पहले में होई जाई तब कौन मेर मने। यह सब बात रहा तो तू पहले नाहीं बतायो, आज जाहिर करत हो। अरे तब नाहीं बतावत रहन। अच्छा, एका मतलब जब हम देखे गए ना लड़किया, हाँ। तो तू ऐसे अखिया की रहा, एका मतलब तू तब्बे हमें पसंद करत रहे? हाँ, तब्बे से हम पसंद करे थे, पहली नजर से। हमरे शर्म लाग गए रहा वही जगह पे यहाँ। हाँ, हम जानत रहे कि शर्माई गयो है। तो मतलब वादा करो। हाँ, वादा करित है। हाँ। चलो ठीक है, हमहू ना सोई पावत रहे रात रात भर। हाँ, तब ठीक है। अब जाओ, बड़ी देर होत है। हाँ, हम जाइत है घरे और तू कल आओ। हम कल आइत है, लेकिन व्यवस्था पूरा किहा रहे, पैसा कौड़ी के हर एक चीज की व्यवस्था, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। कपड़ा लत्ता सब पैक किहा रहे। हाँ, ठीक है, ठीक। ओए, यहाँ आओ तो। का हुआ? ये बता, तोहार मोबाइलिया कहाँ रहत है हरदम? कहाँ रहत? वहीं रखा तो है। तो हरदम बिजी कहाँ बतावत? कहाँ तुहका बिजी बतावे लाग? आजकल तोहार फोन बहुत बिजी रहत। अरे तोहे बहुत बतियो आवत है। बतियो आवत है, दिमाग खराब ना करो। जब कौनो काम लागे फोन लगाओ तो पता चलत है व्यस्त बतावत। अरे कहूँ से फोन आ जाए तब ना उठावे। कहाँ से हरदम सबे तुहका मुहान रहत है हो? का हमरे रिश्तेदार का नाहीं हैं? बहुत रिश्तेदार तोही के याद करत हैं, हमरे लगे तो कोई नहीं लगावत। तब तू ऐसे गुस्सात हो तो तोहरे लगे फोन के करी? ले जाओ रखो, जानी तो बहुत काबिल है। नात रिश्तेदार तोही के पूछत। जब लगाओ तब इनका फोन बिजी, तब लगाओ तब इनका फोन बिजी। दिमाग खराब किहा रहत। आज के बाद अगर बिजी मिला तो मोबाइल वोबाइल फोड़ डारब तोहार। दिमाग खराब किहा है। अम्मा। का हो बहिनी? कहूँ जात हो, कपड़ा रखत हो? अरे कहूँ जाइत नाई है। तोहार शादी नजदीक आई गया है, नात रिश्तेदार आवे वाला है। अच्छा। तो कुल तहिया कहन रख दी, जौने देखे में अच्छा लागे घर द्वार। ठीक है, रखो, हम जाइत हैं बहरे। हाँ, ठीक है। का इन्हें बताई दी कि कहाँ जाए का है। सब पैक कियो कपड़ा उपड़ा? हाँ। बैठो जल्दी, टाइम ना करो। हाँ, चलो जल्दी से। और सब हैं कहाँ? अरे, सबका नींदी गोली दे दे, सब सोवत हैं। कौनो दिक्कत ना है। अरे। का? हमरे सब चला जात है तो गांव समाज के आदमी का कहिहैं? अरे, कुछ ना कहिहैं गांव समाज के आदमी, हमरे दुई लोग राजी ही बस। हाँ। हाँ। तब कौनो दिक्कत ना है, चलो अलग दुनिया बसावा जी आप। हाँ, हाँ, ठीक है। जिलेबी, ओ बहिनी। का बप्पा? अरे अम्मा तोहरे ना मिली, तोहरे मामा हियाँ ना ही। ना मामा के गई, ना मामी के गई, जैसे हमार सदिया ना तय रहा। हाँ। वंशा दिनों रात बतुआ रही, उन्होंने साथे भाग गई। आय रे बाप, अरे ई जमाना आइ गवा कि बताओ दमाद के साथे बूढ़ा भाग जाए। अब ई दुनिया ना चली। मने बताओ दमादे के ना छोड़त। का बताई हाल, पूरे गांव इलाका में हमार नाक काट लिए, सब हमें बेइज्जत करवा दे कि हो देखो ओके फलानवा का मेहरुआ अपने दमद क सथवा भाग गए। ठीक है बहिनी, जाओ आपन तू काम करो, ठीक है। ये तो अब समाज में हमें जिए लायक ना छोड़ी दादा, जमाना बहुत बेकार आइ गवा।